ये तो आज सहूर रहे, केउ न पूछे। सही है। न ये पूछिए, न वो पूछे, और गाँव देश वाले हँसिए। हँसिए। तो का भवा रहे होता झाड़ू नाते? हाँ, हाँ। अच्छा, हमसे लड़ी दिन बता देते नहीं, ठीक है ना? एक दिन बोले थे ना, मार देबे, खोल हाँ, देख लिया, देख लिया। अम्मी, ए अम्मी। का बा? कहत ही, कैसे खनवा बनाई? गैसिया के जौना चूल्हवा के जौना बटनिया टूट गया है। अबे, कोई बनाए रहे, कोई खाए डाओ, कोई बनवाए रहे हैं। का खाए वाली चीज या जौन खाए ले, अब टूट गए त का करी हम? जान के तोरे ना है। न जानी कहाँ के चपरहिया, रोज एक ठे सोलगाए रही, ओकर अबे बनवाए के ले आई। जा लकड़ी धरी है, वहीं चीर लिया। तोरे हाथ गोड़ ना बाटे? अरे हाथ गोड़ है त हम ही नहीं चीरे के, बबुओ तो हाँ वाला रहा, कह दे चीर दे लकड़ी के। तो बैठा हाँ खूब से, जा तू ना कह दे चीर दे का। जा तो ही। के जागन नाय बा, जब से आए हैं तब से मारत यहाँ ई बिगड़ा बा, ऊ बा, बिगड़ा बा, जीव भी आई गया है। जाई देखी, ना ये बटनिये खाए हैं, ना चूल्हो खाए गई हैं। राम भजन करब लेना सरकार, राम भजन करब लेना सरकार, दाल भात गेहुआ कर रोटी, ऊपरा से मार दया मिर्चा के तड़का, राम भजन करा। का बिटिया? कहा तो ही लकड़ी चीर दे रच के तो। कहाँ गए भैया? ओ धाने में पानी लगाए हैं। अच्छा, और गैसिया का बा? ओकर बटन टूट गया है। बटन टूट गया है? हाँ, चूल्हो के बटनिये टूट गया है। चला, कौनो बात नहीं, हम जात ही, चीर दे, हाँ? जा चीर। दुल्हनिया, आओ, ला ये काम भरे चीर दे, फिर आप हम चीरत रहा। यही में जमक गया है, निकलती ना आए ना। हैं? रहा दे बाबू, हो गया है दो चार। हो गया है? हाँ। चल, ले, उठा ले, का सब ले जा, ओकरा, जे दिन ना गैस, चूल्हा ठीक होए, तब दिन आपन काम करा, ओकरे बाद फिर जौन होए, फिर बाद में देख लेबे। ठीक है बाबू, लेकिन जल्दी ये बनवा दे, हाँ, गैस। है, बनवा दीजिए, जा। जा कह दे, तोरे अम्मा ले यहीं बनवाई है, वही बनवावत है, हम तो जानते नहीं है कि यहाँ हुआ इधर उधर काम करत रहे थे। हाँ, जा, बस इतना बहुत है। हाँ, दे? हाँ, जा, ले जा। बस, ले जा। मौका मिलेगा तो हम बता देंगे। सब घबरा जिन, तोहका हम फुकवाउब सारी जिंदगी चूल्हा ना, तोहसे फुकवाए बताऊ। ए जौन लकड़ी चीरत है ना, इनका हम बताई थे सबसे ज्यादा। घबराए जिन। जा लकड़ी है। हाँ। का भाई करता है? का करी? हैं? का करी बतावा? आखिर गैस के चूल्हा वाली बटन टूट गया है, तो लकड़ी न चीरब तो खानवा कैसे बने? तोरे कुछ समझ में आवत कि ना आवत? ओकर गोड़ी ठीक ना बा। का भा? आइ कल एक दिन कुकुर खेलाइस, ओकर पोलियो मार दिस। और तालाब मछरी एक दिन देखिस, उ जौन सारी मछरी मर गई। अब और का कहती गैस अबे हम बनवाए के लाई, फिर तोरी जाई। के बनवावत रहे ना, अब की बहरा बनवावे ना दे मशीन। तू ही सारा काम गड़बड़ करत हूँ। हाँ, हम तो कहन गई, तू चढ़ाए है खोपड़ी पे ना। हम खोपड़ी चढ़ाए है? और का? अरे लड़किया या का करी, अब हम ओकर देखभाल न करब, तू न करबू, त का बहरवा वाले करिहैं? लड़किया ना हो, जब से आए बा, तब से मारत बा, सब चापर कइके धइ दे। बस, तोहार इहे भाषा है, और इहे तोहार भाषा है, कबो तोहका गड़बड़ करे, इहे जाने रहू। नहीं तो तोहार इहे काम बा, तू चीर चीर लकड़ी दे, आराम से हम फूके लगावे। अच्छा, हम का चीरे देब, ना एक आध चैली लागे, भाई, तो भागबू, भाई, ना चक्की। लकड़ी ना चीर जाए, भाई। ना चीर, कैसे ना चीर जाए? नहीं ना चीरे दे, भाई। हाँ, खाना कैसे बने? तो बनवा, अब हाथ गोड़ लगाई बन। हाथ गोड़ लगाई बनवे। तू कबो हाथ गोड़ लगाई बनाए, हाँ? नहीं, वो बनवा, भाई। मारे हाथ परेशान कर दे तू। अब कहा था, ये लकड़ी अब ना चीरे का है। ना चीरे क्या है? हाँ, नहीं, लकड़ी ना चीरे दे। ले, ना चीरब, हाँ। अब चाहे हाथ गोड़ लगाए के बने खियावे, और चाहे जैसे मन कहा वैसे बने खियावे। हाँ। हाँ, लकड़ी चीरे के नहीं ना, और ना गैस बनवाओ। तो फिर खनवा केथस बने? चाहे जैसे मन कहा वैसे बने के दे। वैसे बने के दे। तू जौन काम होत रहे, मारे हक परेशान कइ धइ देत हू। हम ना परेशान के, उ खुद परेशान कर दिया। उ खुद परेशान कर दिया। चूल्हा फोड़ जाए, जौने भी चीज पाए, उहे, ओकर एतनी गोड़ी नीक बा, चापरही बा, एतनी रद्दी बा, कि जौने पावत हुआ नास कइ बहा दे, "अम्मी, एका बनवाए दे, अम्मी के कहाँ बा रुपया, केतनी बनवाए दे?" तोहार गोड़ी नीक ही है। ले, हाँ। ना चीरब, हम जात है, अब जैसे तोहार मन कहे वैसे करू। हाँ, जा। हाँ। लकड़ी ना चीर। दिमाग खराब के रहत है। दिन भर राजा जी तू काम करेला, रतियों में काहे ना आराम करेला? आजकल के मेहरारू के बतावा, सिल चकरी जात के कहूँ इज्जत ही नहीं रह गया है। आजकल के मनसेधू सारे वैसे होइ गया, लइ जाए पिसावे, मेहरारू पीस पीस खाए। अरे भैया, हियाँ कतक पंचायत होती है हो? ओहे पीछे पड़ी रहत ही, जब देखा बर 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 लगाए रहत ही। इनके सहूर हमका बिल्कुल नहीं नीक लागत। जब देखा वही दुल्हनिया के पीछे। का भा, खेतवा होइ गया? का भा, जिबुलिए चली गए। का कहा? जिबली कहा थी कि ओका बिजुली कहा थी? हाँ, बिजुलिए, वो हाफ होइ गए। हाफ, हाफ का मतलब आधी होइ गई। आधी होइ गए। हाँ, तो भा ना खेतवा? का होए, खेते में पानी पहुँचे रहा तबे। तो का करत रहे तनी जून तक? लखत रहे सही होइ जाए तो वही चलवाई के, नहीं आए। चलावत हा। हमका तू के थबरे टेटात हा, तो तोहरे कौन पावर गरम भा? तोहका नाहीं टेटात है, सबसे ज्यादा तोहरे अम्मी काम खराब कइ रहत हिन। वो बरबरात रहे, सारा दिन वही के पीछे पड़ी रहत हिन। एका नाहीं भा, ओका नाहीं भा, जब से आए बा, उ चपरही या त का बा, त का बा। का जनी का उनके यहाँ शंका दबाए रहा, जब देखा तब। अब वो का वो जाने। चार ठौर मेहरारू बीच में बैठे थे ना, उनका पिचाल दे, दे। वह पिचाले उनका या उबे करे, बर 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 लगाए रहा दे। कहा थे वो बरबरात है तो बरबराए द्या। हाँ। उनसे का मतलब है, तो उनके कहे इतना गौरे करत है। का करी न गौर करी, वो हमार तो जियरा खाए रहा थी। हाँ, खाए रहा थे जियरा। हाँ। भैया। हाँ। कपड़ा पहिना, ओका लइ जा पहुँचाए के आवा। के का? वही का? दुल्हनिया कहत यहाँ। के फोन उनके रहा का? फोन नहीं फटा, कुछ नहीं आए रहन हने, ओका लइ जा पहुँचाए, ओका गोड़ी ठीक नहीं बा। जब से आए, तब से कुकुर पोलियो मार दी तो तनी सुंदर रही, एक दिन खेलाइस। और तालाब मछरी जियाई रही, ओका गए खड़ी होके देखिस, ऊ मर गए। और का कहती लेंटर रात घड़ी जब से आई ओकर गोड़ी जब से परी तब से अबे लेंटर रात घड़ी परे के रोजी ना आए बाबा। देखा? अरे। बाबू। का भा? चला खाना खाए ले, बन गया। हाँ, चलत ही, चलत ही, कौनो बात नहीं ना। का भा, अम्मी का कहत ही? अरे अम्मी तोहरे जनबे करत हू आदत कैसे बा इनके, उहे बरबराए वाली तो आदत हइये है। हैं? कुछ ना, तू जा, तू जा, हमसे अब समझ, हाँ, तू जा। जा, जा, चला। हाँ, चला, परोसा खाना आवत है, जा। कौनो ना है। हम कहत ही अम्मा, जब केहू कमात धमात ना रही, तो का लेंटरवा अपने लदि जाए? ओकर मतलब तोहार कहे के मतलब है कि उ आई लेंटरवे ना पड़त बा। हाँ। इनका मतलब ये है, ये है। मछरिया जवन मरी रहे, ओमा कौनो दुश्मन आपन जहर डाल दे रहन तलौना में। दवाई। पता है? जहर नहीं, माहुर डाल दे रहन, तुहूँ आगे में पानी उहे डावत है, बोलत है। अब लखत हा कि न जाए, न डोलाई हियाँ से। का? भूंजत रहे। तोहरे एक ही उहे खाली शंका, उहे तोहरे शंका। भैया जय राम, जय राम। अरे पंचायत का हो? तू ही इनका समझावा। हाँ। का भा? ये हमरे मेहरारू का आदमी गोड़ी ना ठीक है, चपरही है। ये कैसे हटे? अब पूछा है नहीं से। का बा? भैया, जब से आए हैं, मारे हैं, जान ले कि हम उबिया आई गए। का तो गैस बिगड़ी है अम्मा, का तो ई बिगड़ा बा, का तो कुकुर रही, एक ठो का जियाए रहे, एक दिन खेलाई, उहो मर गए। और तालाब में मछरी जियाए रहे, ये कहा था हमका पट्टी पढ़ावत हाँ, कहा था तो हमके दुश्मन दवाई डाल दे, बताओ के दवाई डाल दे, हम दिन रात रखावत है, के दवाई डाल दे? अब नहीं तो का ई सब ओकरे आए तो होला? हाँ, जब से आए बा भैया, तब से ई सब होत बा। इनसे पूछा, यहू आए तो का रहा? नहीं, सही आटे, लेकिन ई सब का हम आए गए, मछरी जियाए रहे, कि कुकुर जियाए रहे, ओका खियावत रहे रोज, और का कहती घर देखत उठाए के वह खड़ा कइ दिन, और जौने दिन से उनका गोड़ी पड़ी, तब से नास होत चला जाता, न केहू कमाही जनातिया, न केहू बैठा जनाता। देखा, मतलब ओकर गोड़ी खराब है। हाँ, ओकर गोड़ी हाँ, तो हम तो कहते एक आध महीना बरे भेज के देख ले, अगर तुम्हारी समझ सही हो जाए तो ठीक है, नहीं क्यों गोड़ी ओड़ी नहीं खराब होत है। नहीं भैया। ना, ना, ई सब गलत बात है। महीने के बारे में केहू बहन बिटिया अटे आए बाटे तो ओकर गोड़ी खराब है। हम कहत है कि ओका एकदम से छोड़ दे, हम दूसर बियाह कर लेब, उनसे अच्छी अच्छी। बतावा, इतना नहीं, ऐसा नहीं होता है, ये सब गलत बात है। दूसर बियाह कर लिए जाना, कुहार कौन जरूरी है कि वो नहीं कैसे हो? अब भाई वो खराब निकल जाए तो? अरे, हम ओका पूछ लेब। हाँ, पूछ लेबू का? ये कम पहले न कहे हो तो पूछ के तब बियाह कर। अरे, का यह जानत रहे कि इस तरह मिल जाई है, चपराही? का बा भैया? का तू सुनाता है? का भा तोका? सुना था ये पंचायत बैठ रही है, हम के जाइए, हो लड्डू वड्डू मिला तो। पंचायत या घरे झगड़ा है आई। अच्छा, हैं? घरे झगड़ा है। समझौता हम सब आपस में करते तो आए है पंचायत देखे। दूसरे के बहुत देखे में नीक लागत। हाँ, बहुत देखे में नीक लागत है। हमरे घरे चाहे जौन हो, तू सब के होत है आवे वाले। हम कहीं पंचायत होता, मीठा उठा मिला था। हाँ, मीठा आया, शरबत पिए आया। अरे, रात दिन आ जाए के पता ही मारा था उनके बाबू। अरे, बताइए, फिर का करे आए हमरे दुआरे? तबे जनतू ना, जनते ना, इनके हमारे ना। हाँ। पिचाली आइए, भेद ले आए हम आए। अच्छा। हमरे घर के मैटर हम चाहे जौन करी। मैटर आ, तनिक बताई दा, हमहू समझ ली तो। अरे, तनिक बताओ ली का बात किया, हमार मेहरारू को कुल अच्छा नहीं है, मतलब, चप रही है। हम तो पहिले न कहत रहे काका, बरतिया में गए रहे ना, हाँ। तो ओकरे गोड़वा से रंगा अड़ाई गिरन, हम जान गए बस। देखे? देख लिया। सही बात नहीं करी ना? सही बात है। हम जान गए, अब नाश होए। अपने मन का भा, अट्टीदार, पट्टीदार के भा, हाँ? वो तो मानब हम। तू हाँ में हाँ मिलाए बाटू। पट्टीदार ना हो, अपने खास कहे हैं जौन आटो, जौन बताता हूँ, साथे गा रहे हैं, साथे सब कुछ देखे हैं, और झूठ नहीं बोलते। रंग उंग अड़ा गया, तू ही बराती उराती दिन बैठ के धसान बरात के हुए बोल। वही ठाई, वही ठाई लक्षण जना के कैसन बाटे उ। जानती है काकी? हाँ। उ रंगा अड़ाते ना, उनके गौनों में एक जने के ना मिर्गी है, खत्म हो गए ने। हाँ, वही से। आया है झगड़ा लगावे, झगड़ा लगावे आया है। हैं? जा अपने दुआरे भाग के जा। मारे यहाँ जब से आया तू झगड़े लगावे आया है। आया दिन हमरे दुआरे। बतावा ले। भेद ले ससुर, आप देखिन न पाएंगे। हाँ। कुछ मने कहा था फोन। भैया हो। भैया, तुहें समझावा यार। सर, के समझावा, जौने हमेशा के लिए काम ही, मतलब, समाप्त रहा काम। भाई, ये कहबे कि केहू को गोड़ी इस तरह नहीं होते, वो मनई नहीं हटे। हाँ, सही बात है। सबके समय होत है, थोड़ी गड़बड़ाई जात है, तेके बात ना है कि अब ओकर गोड़ी खराब है। ए भैया, जाने, हम आपन अलग एक रोटी खाब, मगर उनके साथे उनका खर्चा हम पूरा ना कर पाउब, जौन तरह को नाश करती हैं, हम बने ना पाउब। हम कहते दूसर बियाह करबो तो ओकर खर्चो पूरा करे, के करे? दूसर के वाय करे? मान ले भैया। जो नीक रहे, जहाँ गोड़ धरे, तहाँ रुपया बांटते। और का? और का? ऐसे देखत है सबके घरे रुपये बरसत गया। अब का भैया? अरे बाकी है। उस खराब मिल जाए तो का होई? बिल्कुल। हैं? फिर अब ऐसा होत है। हैं? अक्सर ऐसा होत है। हाँ। जे पहली दाएं ना चाहिए था, दूसरी दाएं ओके और ना। अब के जब हम करब बियाह ना, तो हम ओका खूब ढंग से, अंडित से, पंडित से, सबसे ओका हम पूछ लेबै कि भाई ये कैसन बा, तो बियाह करब। ये सारा इनकी नहीं, गाइन देखेन बड़ी सुंदर बिया। ओका तो लाइन है जल्दी, हल्दी हम ठीक बाटे। वही लागे कहो तू तो ना करे होई। ना है तो हम कहती अंडित पंडित एका बता पही को गोई खराब दिया है, हो सके तोरे घर में कौनो करा था। ए भैया, वही बतौबे करी है। ना है, भगवान ना वहन पंडित। वो पंडित भगवान है, इनका सब बताए दे हैं, वो कहे मान ही लेंगे। हाँ। चला ठीक है, हम जाते पहुँचा दे, जब इनके बात यह तो एक आध महीने छोड़ देते ही, हाँ। देख लेंगे। सही कह लिया। अरे नहीं, पौबो करी है और के चूल्हा ना झाँके जाए, बताए देते ही। ओकर जिन कहिए, ई बने बियाहो करे के जोना बने के ना खवाए पाए। हाँ। अब आए के बनवे लाग दो रोटी, तब ओकरे बरे, ओहो बरे जोना टके। अरे रोटी का बनवत यहाँ मारे हैं, जौन रोटी खिया देत यहाँ की भगवान ही जानत है। भगवान से जानबे के नहीं, हाँ। तो ऐसे ढंग है, और तो हम जानते ही, जो और बुढ़ाई जाबू, ये तो आज सहूर रहे, क्यों न पूछे? सही है। न ये पूछिए, न वो पूछे, और गाँव देश वाले हँसिए। हँसिए। तो क्या हमारे यहाँ पे झाड़ू नाते? हाँ, हाँ। अच्छा, हमसे लड़ी दिन बता देते हैं, नहीं ठीक है ना? एक दिन बोले कि ना, मार देबे, खोल हाँ, देख लिया, देख लिया। देखा था? ये का तू बार बात कहे आ सबका? सोच ले। और दूसरा नहीं। हाँ, हम सोच ले। तू तो बोलता ही ना है, बकुली भाई ने है। अरे, अब कितना बोली बोलत तो है, अब का भाई मारे पीट शुरू कर दी तो ठीक है। का समझा ना सकते? ऐसे ही पतोहियो तो लड़त ही है, तबे तो आई सब होत बा। ई तो हम सुना सुना तो बिया ही गया है, हाँ, ऐसे जान ले। पतोहियो तो लड़त ही है। हाँ, इनके सब तो लड़त ही है, तबे वो ऐसे होता ही बा सब। चला ठीक है, ये अगर भैया हो, हाँ, एक जब राजी हाथ पहुँचा देगा तो। राजी हाथ पहुँचा दे, ये जब बनाई है तब खाए के मिले, नहीं तू उपवास किया, हम उपवास करब। हाँ। लेकिन एक बात हम बता देते हैं। का? जय दिन हमार मेहरारू नैहरे में अपने रहे, तय दिन हम वहीं रहब। हाँ, इहो ठीक कहता, तू हुआँ रहा, हाँ। और हम कहाँ जाबे? हाँ, गाँव तू अपन रहे। हैं? चल, कोई तू चले, अब हियाँ, आधा आधा किलो आटा के रोटी के खिपोवत ही, बतावा, उ खियाए? कुछ नहीं, का इतना मोट खियाए? मोट। हैं? चला, ठीक है, तू जा ससुरारी में रह। जाते ससुरारी में रह, अगर जैसे तू खाए पिए के ना मिले ढंग के, चला आया। हुआँ? हाँ। हम हुआँ अपन बदनामी करावे नहीं आओ, बेसी अच्छा हम और कतो जाए के अपन काम समाप्त करब, फालतू परेशान। लेकिन रहा जिन, ना तुम रहबो न करब कि बचाओ न पाए। ए, अकेली रही हैं, तबे खुश रही हैं। हाँ, नहीं देखी कितना बचा ले। कितना बचा ले। एक आध महीने रही हैं तो ना समझ में आई। समझ में आई। चला ठीक है। जा, पहुँचा दे। हाँ, जा तू पहुँचा दे। जा, हम चली। अब हम चलते हैं। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊँ नदिया किनारे। अलग नहीं तेरे बिना।